तूने दिल के रखी वो संग मेरे, कि दिल पे चलाई छुरियाँ, कि दिल पे चलाई छुरियाँ। बस तैयार होइ जाई। भुजिया यार, कथी खाए? सड़ुआइन बोलाए है यार, छोला खवाओ एक नंबर। नहीं अच्छा लागत है कि नहीं? बाप रे, बाप लागत है। एकदम खतरनाक, एकदम देखते मन तो लागत पसंद होइ जाए। पसंद कइ ले यार। इतना रोवत है, हम खानवा कैसे सेंटवा दे मार। अरे ससुरारी में सार, साड़ी सड़ुआइन कइ गाल, बड़ी भाग से मिलेला, बड़ी भाग। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। ई कवन है ढोलिया बनाए रखे हो? सजत ही। काय सजत है? बिटिहनी बनबू का? अरे यार, सजब ना तो वहाँ पसंद के करे हमका? एक ही पैदा कइले है, अबे तोहका दूसर के पसंद करत रहा है। का हियाँ तू आया हमका टिकाए? जौन रोज रोज खाए के चाही व्यंजन अच्छा अच्छा, लड़कियाँ संभाली कि तो खाना बनाई हम। महकत है? तेरी का बात? का बात सुनाई दिया? क्या तेरी? ये सड़ुआइन का आज बोलाए है, समझू? ओका काहे बुलाए? हाँ? ओका काहे बुलाए? अरे, जौन छोलवा बनावत है, खाए भी ना, उ काहे बुलाए? का तू बनावत है? और के बनावत है? मैं तो काटे। गर्मी में अटक के मरी हम, और तू सड़ुआइन बुलावत है, तैयार होता है, मेकअप करत है, बिटिहनी है। मेकअप न करब, पसंद कहाँ से करिए? आया है, बहुत बतावती है हमका। हमार तो उजाड़ दे है जिंदगी, अब ओके बची है का? पसंद करवावत है। तो हाँ, नियत अपना कबो अच्छी लगी नहीं। तू तो यार जब देखा तब चरचरा चढ़ लेत हूँ है। ई ना कि हाँ आवे दे तनी से रहा साथे। अच्छा? हाँ। बड़ा साथे रहवा सा है। बतावती है। आ जौन ई पैदा करे है का के संभारी? तो तू क्या देखे बिना का? खनवा के बनाई? खनवा हम छोला बनाऊँ ना, आवत क्या है वो? आया। पहले तैयार होइ जाए, ऐसे पसंद करिएगा, ऐसे ना हवा में तैयार होइ जाए। बताओ, क्या आया है? जमत है ना? रंपत हरामी के जोकर लागत है एकदम। हम? हाँ, तू। जमत है ना, इतनी महंगी टोपी दुबई से लाए है, कब बतावत क्या? हाँ, देखत है महंगी टोपी यो, जौन में सड़किया बिकत रहा था। हाँ। 20-20 रुपया का है। चला, अच्छा जा, हमका बैठे रहिए सब के। खाना पकड़ा अपन औलाद, समझ्या? यार, मूड खराब ना कराना है भाई, घर जला है मेरा, कह दे भाई फिर भाई। अब हम आगिन लगा देबा तोरे घर। ये जा, बैठे दे। लड़किया पकड़ा और बैठा, पकड़ा लड़किया। हमसे लड़के उड़के ना खिलाए यार। हट यहीं, जा, जा, जा तू, जा। यार, कुर्सिया। ये तो कुर्सिया ढकेल। इहो में नशा है का तोहरे? ये का छिड़के तोहरे नशा चढ़ गया। कुर्सी ढकेले इतनी देर भवा गिरा तो वही यहाँ तू। तू हट जा, हट जा, नहीं कुर्सी मारा, मुंह बैंड हो जाए भाई। हाँ यार, एक दिन हम तैयार का होए लागब, ये देश के नौटंकी अरे बताओ। पकड़ा अपन लड़किया, समझा? जौन पैदा करे यहाँ। 2 साल के उ आटे तो है कमाई, ले ले बैठा रहा। हम जाते हैं। अरे यार, अब तो हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। अबे कितना तैयार हो गया? मुंह देखा, जैसे घौलरवा बांधे दिखाता है। पहले पकड़ा बिट्टी को, पहले पकड़ो बिट्टी। हमरे पास दुनिया भर का काम है। पहले पकड़ा यार, दिमाग डिस्टर्ब न करा हमारे। खत्म। हम जाते ही यहाँ से। चलो बेटा, चलो। चलिए यार, पेटू भाई के चीनी ले ले बेटा बात। यार, तुम्हारी मम्मी चाय कैसे बनवाई, है चाय, यार? चीनी खत्म हो गया। ए पेटू भाई। का बाबू? बाबू, हाँ? ई का मुंह में लगा ले यार? का लगा यार, मेकअप करे है, एक नंबर मेकअप है यार, बतावत है तू। एक नंबर आई। और का? का यार पेटू भाई, मजाक करते, कितना भी ना करे मेकअपवा। तू यार, यहाँ चल जा, मूड खराब ना करा, हम चल जाए करके, कोई का मतलब है? मेकअपो केकरे बिना करे हो? अरे भौजी यार। घरे नहीं है। कहाँ जाता जुगाड़ है? और का? कहाँ जाता है? कुछ ना, सड़ुआइन आवत है, बुलाए है। हम हल्के में तू लेता है काम का। कहाँ वाली आवत क्या है वो? कहाँ वाली का, एक ही है, ये है ससुर। कहाँ? कहाँ बे? अब भाई चक्कू मार दे, मुड़िए कट गया, मूड खराब करबे तो का बताई? प्रतापगढ़ वाली का हुआ जो जमा था। बहुत का एक नंबर लागत है, चलत से लाइन लग जात लड़के, समझे कि नहीं? कै बजे आए यार? तू का करबे यार? अरे यार, चीनी मांगो सुना तो ना, कोनो बहाना लेके देख ले वैसे मांगो। चीनी हियाँ का भंडारा खुला है का? चीनी मांगे आया है, बता बता हियाँ। अबहिन मांगे यार, चीनी है तोरे हियाँ? अबे बता दे सारे, मैं चीनी कैसे लग जाबे? यार पेटू भाई, ना के पर ठीक है, लेकिन मारे वाली बात न करे, हमें चीनी ले जाओ। चीनी उनी ना है, हियाँ का खरीद के दे है का, जो चीनी आया है ले हियाँ? जाते बहन, सड़ुआइन आ जाए, तब तो लाग रखबे करबे, तब आऊ मांगे। हाँ, तो जूतो गिरे फिर, आज हम ओकर चढ़ा जाए, तो जूते जूता मारे जा। अरे यार, पेटू भाई, ऐसे करबे? तू यहाँ सट जा यार, हम भौजी जाते मांगे। जा मांगे, जा, हियाँ जा। जाई? जा, जा, जा। आग लगाई दे। जा, कुछ न कही, मैं चाकू है, देखत है? जाते भौजी दिल लगे। पे चलाए दे छुरियाँ। जाते भौजी के लगे। अरे यार, कहाँ है? ए भौजी। अरे। अरे यार, पहले बाहर निकला, बताइए। कहाँ भैया, इतना तैयार हो जाता है? वो पगला गया। पगला ही नहीं गया है। हाँ, सनक गा है तो है भाई। काहे को? क्या जानी? रोज अरे बे, रोज रोज 56 टका खा गया छोला या चना देखा था? किरान किरान चना अहलाया है। चना आटे। अब हम बिनी एक 10 घंटा बैठ के खवा वहाँ छोला, बस पकवाने तो चाहिए उनका। उनका पागल कहा दिया है। रोज हम दुइ जने घूमित हमेशा। वैसे तू वैसे हो, उनका से साथी तो मिला है। यार भौजी यार, ऐसे बेइज्जती ना करा। कहाँ इज्जती हो है का? गांव समाज में कुछ बोल लेबो, सब बताइए। बिना गरियाए तो है नाम क्यों ना है ये? सब तोका बकचोद कहा दिन। यार भौजी, ऐसे बेइज्जती ना करा बहन, काम ना होते ही बात तो है सुनित ना। तैं हमका चीनी चाही। चीनी चाही? हाँ। हमारे घर रिश्तेदार आए, चाय बनवाई चाय। एमे चीनी चाहिए? तो और के मन चाहिए, वो दे यहाँ, वहाँ मेहररुआ कहे जा चीनी लेके आवा। वैसे पगलंती, तू हो तो हाँ मेहररुआ। एमे कौन चीनी आई? एको चीनी रुकी एमे? हैं? कहीं ना रुकी चीनी, इतना बड़ा बड़ा दाना हो चीनी रुकबे ही ना करी एमे। ए, पगला उगला के बाटे का? का हुआ? कौने भी दुनिया में रहा थे? भगवान, तेरी लीला अपरंपार है। बड़ा बड़ा दाना होता। हमरे खिया इतना बड़ा बड़ा रहा था, तोरे खिया कितना बड़ा बड़ा रहा था? जा ले जा, इतना बड़ा बड़ा ले जा, हमका दिखा पहले, जा, जा लेके आओ। हमरे खिया चीनी हो, तोरे खिया आए, रिश्तेदार आए, हम लेट न करो, चीनी दई दे कहा थे। हमें चीनी नहीं, जब ना है ना। आए हैं, मैं चीनी ले जाए, मुँह देखा पिसनौरी के लाई के। जा जब तैन तेरी बात आओ, जब भैया तुम्हें सब नहीं आई, ये तब आओ। अब आई मोका फोन के मना कर दी थी, केहू ना आई, का दोनों जने के जोन बा, सठा गठा है ना, बताई थे वही। जा। भैया इतना मेकअप करे, ऐसे होई ना, अगर नहकार दो ना, देखा भैया कैसे बिगड़ा थे। का बिगाड़ी है तोरे जौन भैया? छोलवा लाए हैं, बताए हैं, सड़ुआइन बिना लाए। आवत है ना। तो इतना मरचा मैं झोंक देब ना कि सबेरे पता जाई तोरे भैया के। ए यार। चला ठीक है, चीनी देबू नहीं? चीनी नहीं ना। आज के बाद आऊ हमरे घरे कौनो चीज मांगे, अपने मेहररुआ के कहि दे, कुछ देहे ना। जाते आज चीनी ना देती, हमरे रिश्तेदार आए हैं ना, जात है। जाते नहीं का? का करी? ये यार। लेके आए हैं, चलना चीनी ले। एक से एक पगलन से पाला पड़ गया। कानी कोने गाँव में बियाह कइ देहे हैं हमारे, जहाँ देश का पागल बैठा है। एक ही माँ भतार है, उसी बड़ा पागल दुनिया में केहू हइये नहीं है। इतना मेकअप लीप के बैठा है, बताओ, मुँह ऐसे बनाए है जैसे भौलरवा बानर। एक हम किरान किरान बताओ, एक भी नहीं।